केतना दवाई करावत ही, हमरे बेटवा का आराम नाई लागत बा। जे जहाँ कहा तहाँ लेके जात ही, का बताई, हमर कुछ समझे में नहीं आवत बा। पता नाई का होई गवा बा। और भौजी, का हाल बा? सब ठीक बा भैया। अरे का बताई राजू, हमरे बेटा ना का 3 दिन से इतना बीमार, बुखार होई आवत बा, इतना सुई दवाई करावत ही, आराम ही नाई लागत है। ना आराम होत बे? नाही। अरे तोहका यार। हमें बतावे ले आए रहा राजू। बता तो ना भैया, जे जहाँ कहा तहाँ लेके जात ही। अरे तोहार कही तो 5 मिनट काम है, ठीक आई जाइए। हम तू एक दाएं हमसे अगर बताए होतू ने, तब वो ठीक होई गई होते ना। ऐसा करा, हाँ। छोड़ा जाए तब जौन भवा तौन भवा। हाँ, हाँ। अब भैया कहाँ लेके चली? हम बतावत ही ने। हाँ। एक ही हमरे संपर्की हैं पंडित जी। हाँ, हाँ। वो अगर देख दिए ना तो 5 मिनट में आराम होई इनका। सही कहा भैया। लेकिन ये रहे कि थोड़ा सा खर्चा भारी बा बस। अरे हम खर्चा भैया, इतना हम सुई दवाई कराए ना आए, तब दे के हम ना इनकर दिखाई दे, इलाज कराई ले। चला फिर तू तैयार हो और तुरंत लिया के चला मेरे साथ। अच्छा, तू बैठे रहा, रच के जाई, पैसा वैसा हाँ, हाँ, पैसा ले, हाँ, खर्चा भारी है पंडित बाबू। हाँ, हाँ। ले। ले चला चला। भैया। चला लेके। हाँ। लेकिन एका ध्यान दे रहो। हाँ, जौन पंडितो कहे ओका माने के पड़े। अरे हाँ, सही है भाई। हाँ, बीच में टपकू जिन, नाई सार खिसियाई जाए। नहीं, नहीं। हाँ, आवा। चल, चल। ससुरवा आई नाई चेलवा, तहरा सबेरे तक एक ग्राहक लहाई दे भाई। आई नाई, नाई आज कैसे आज हमार खान खर्चा चले? यहाँ दाल में अरे महाराज, पाए लागी। अरे हे बच्चा, आए, आए गए। हाँ, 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 महाराज। बैठा, बैठा, दुल्हन बैठा। अरे, अरे, खुश रहा, खुश रहा, का बोल रहा हूँ? अब बतावा दुल्हन, लड़का के भवा का बा? अरे पंडित, का बताई, हमरे बेटवा के बहुत बुखार होत बा, एका मुड़वा बहुत पिरात है। अरे बहुत सुई दवाई कराई ना आवत है। अबहीं आराम देते, तू शांत रहा, अबहीं आराम दे, परती आराम दे, हमरे बेदी पाई हो ने, यही देवी कुल करही। देखा, तुरंत हम तुरंत। ठीक बा, ठीक, ठीक बा पंडित। चलो। हाँ महाराज। बताओ कैसन पार्टी बा? अरे बहुत बड़वार पार्टी बाटे, अरे त हमार चुना है। नहीं तो। हाँ, इतना पैसा गड्डी के बा ऐसे। हम देखे। अरे का बड़बड़ात है? अरे भौजी, हम कहे महाराज के सामने कुछ बोलू जी, मंत्र कट जात है। अच्छा ठीक, ठीक, हाँ, बोला जी। ना। कुछ फर्क बताएस? अरे ढेर फर्क महाराज देखत है। आराम बा भाई क्या? देखा? देखा, बोले लगा वही लड़की। बोले तो लाग। ना, हमरे बेटवा का आराम हो गया। जा, एकदम बढ़िया चंगा हो गया। आराम बा ना भैया? खूब आराम बा ना? अरे आराम ना है हो, हमारे स्थान भाई हैं। हाँ, सही है बाबा जी, आराम है हमरे बेटवा के। अच्छा, ये बतावा। बोलो। जैसे कौनो हाथ पर तोहार भाई देवी देवता अरे ये छोट पनवाल देखा, हमार जवन देवता है, वो कुछ लेते न उते ना है। हाँ। अगर तोहरे जूठा जुहात बा, तू ही बेदिये हमरे धई दे। कहब न तो एक पैसे की बात हम ना करब। महाराज पैसे की बात नहीं करते हैं। जौन तोहरे जुहाए, ई धई दे। धई दे हमरे बेदिये पे। चला ठीक बा। हाँ। हला महाराज, तोहरन सहारा बाटी। अरे देखा तू टेंशन जिन ले, लड़का के आराम हो जाए, ये बहुत अरे अब ना बीमार होए भौजी, कौन दिक्कत नहीं। चला ठीक भैया। हाँ। हम सही चलत ही। ठीक, ठीक। आराम होई गए हमरे बेटा ना हाँ, जाना। ठीक, अब बीमार ना हो जाए। हे महाराज जी, देखा, जौन बात भरी महाराज, वही बात रहा, आधा आधा। पहले पैसा गोलियावे दे, दूसरा ग्राहक नहीं होबे, पहले गोलियावे पूरा। अच्छा। दूसरा ग्राहक आए जाए, ओकरे बाद इकट्ठा हो जाता, बंटवारा होए ना आधा आधा। चला ठीक महाराज। चल हेरा जाए। चल, दूसरा ग्राहक पहले। चल, फिर दूसरा लोग हेरे। ये समझ के। हाँ, ठीक। बेटवा हमार बीमार होइ गवा। बड़ी हमार कुल छियक बिया भाई, हम बड़ी नाय जोर पाए, भितहुर जोरे लाए होइ गवा हन बड़ी हमार। का बताई, बीमारी से हम एकदम तंग आइ गए बेटवा का पने। अरे का दुल्हन ऊपर ये जोड़ाई होता? अरे हाँ पंडित जी, अरे राम हो राम। अरे रहे दे तू, अरे भगवान बने रहे, तोहार खुश रहा। कैसे गदेलवा तोहार? अरे ठीक बे एकदम। अरे हम कहत रहे ना, ठीक तो होइन जाए। अरे तू हमरे शरण मा रहो, ठीक होइ जाइन हो। का हो पंडित, एकदम हम तो बीमारिये से एकदम तंग आइ गए रहे, अपने बेटा ना जना आराम होइ अरे वही बात ना, जब लड़का बीमार रहती ना, अपनो कुछ ना मन कहते करे धरे के काम साम जना सरवा और आवे करे। देखत हउ परी हमार कुल छितरान भाई ने। एकदम। कहाँ गवा रहे? अरे समधिन के तबीयत थोड़ा खराब रहा तो चला गए हाल खबर ले। अच्छा। हाँ, हाँ। बाटिन भले ना अब? हाँ, बाटिन भले। चला ठीक बाटे। चलते हैं। चला ठीक बाटे। मालकिन हमरे जो हाँ, हाँ, चला। अरे दीदी, का हो? उ ढोंगिया से का बात करत रहू है? और हम जल्दी जल्दी दौड़ी चली आवत ही। ये बहनी ढोंगिया हैं, पंडित हैं। अरे, तू ओका पंडित समझे हऊ? ये बहनी, वो पंडित हन, देखत जानत हऊ, हमार बेटवा आज 3 दिन से इतना बीमार रहा ना कि का बताई, और ले आए, उनसे दिखवाए लिए, आराम होइ गया एकदम। चुप रहा, ऐसे तो रुपया लूटत है ढोंगिया। ये मोरी बहनी, तोहका तो रुपया लूटे लूटे के लाग बा। पहले हम पर्वत के सुई दवाई पहले आई ना है। ई धोती कुर्ता पहिर के ई ढोंगी बना बा। और एक मिला एकरे सथवा रहत है। हाँ। और उन्हें पुड़िया ले रहत दवा। लड़कन के पियाए खियाए के बीमार करत है। और ई देखता कि उल्टा सीधा कई के ठीक करत है। और तू सोचत हो हम ठीक कई देस पंडितवा। हाँ, वो हमरे बेटा को खूब आराम होइ गया रहा। चुप रहा, उ लूटत पैसा। तोहरा विश्वास न हो, चल तुमका देखाई। कैसे विश्वास होई? हमार बेटवा के ले गए, हम वहीं आराम होइ गवा। तोहरे इतना रुपया बाढ़ बा दीदी, आ? तोहार दिमाग खराब बा का? हमार दिमाग नाई खराब बा। हाँ। अब तू जानबू ना, हम 3 दिन चल रही बेटवा के अपने लेके भोगे है, पर्वत के सुई दवाई कराए ना आए, आखिर गए वहीं निकाल गवा हमार बेटवा। हे भगवान, हम इनके कैसे समझाई? का भा गायत्री? अरे भैया, इन्हीं से पूछा जौन पूछे बा, हम का बताई? का भवा? अरे का बताई भैया, हमार बेटवा बहुत बीमार रहा, हमार सुई दवाई कराए ना आराम नाई लाग, जौन हाँ पंडित नाई है। हाँ, हाँ। उन्हीं से देखाए हमार बेटवा आराम होइ गवा हमरे बेटवा के। हो पंडितवा ढोंगिया के तू बात करता हूँ? हाँ, और का? बहुत ढोंगी है, इतना 420 है, इतना दलाली पैसा कमाता है, जेकर कौनो हद ना है। जेकरे साथे उ पड़ा, ओका उछिंद कई दिहे बे। ये तो तोहरे सबके निगाह में बा, हमार तो बेटवा निकाल गयो, तो हम तो ओका सहिए जानब ना। ना जानत हूँ, एक मिला ओकरे सथवा और बे। उ का करस जानत हूँ? हाँ। उ लिहे नींद की गोली। हाँ। लड़कियन का कहिया तुहे दवाइया पियाई देत है। अब लड़कियाँ बेहोश होइ जात हन, तो घर वाले सब परेशान होइ जात हन। जब परेशान होइ जात हन, तो ओकरे लगे जात हन, तो उ देख लेत है, तो आराम होइ जात है। अब एक आइडिया बतावत ही हम। हाँ। वैसे ही चला, तोहे सच्चाई बहिने पता चल जाए। चला, ठीक बा। सुना। ठीक, ठीक, ठीक। हाँ, चला, आवा, चली। चला, हाँ। चला। चला। अरे महाराज, महाराज जी। अरे, राउर हो। तब ठीक बा महाराज, आज एको ग्राहक ना मिले महाराज। अरे तो कैसे चले यार राजू के? अरे महाराज, वो ठीक है, लेकिन जानते हैं महाराज, जौन वही पैसा मिले रहा आधा आधा महाराज। अरे यार, फिर तू भाई की अरे जाए हम मंडी जाए महाराज, वही बात करते हैं तू। दे पैसो दे। ना, अच्छा भाई। दे जल्दी। हला जा, काम आजुक चलावा। अरे हे महाराज, ई 100 रुपये से काम ना चले, हला एक आधा के बात भरी। अरे यार, रुपये। एस बात ना होती, यार, पकड़ा। जाए मंडी हमें। अरे यार, काम टरकावा तू कैसे? महाराज, अब जौन बात, ये, हाँ, हम बात कहते, तू जा पहले दूसर ग्राहक हेर के लिया आवा। अरे बात देब ना यार। तो ई 100 रुपये से काम थोड़ी चले। जरूरी काम कुछ। ये ऐसे ना चले। 100 रुपया अपन रखा, आधा के बात भरी, जाने? अरे यार, का कही? हला, अच्छा, उठा, ले ले। ला, का किया जाए? ऐसा कर, ये रख ले, जौन दूसर ग्राहक जब लेके आओ, तब पूरा हिसाब वही लगे हो जाए। यार, अब भाई बात अब रख लिया। हम चलते ए हैं। भैया, ले चल। अरे, ऐसी काम ना चले, अब चला, दूसर ग्राहक लेके आओ तो, चला, हाँ? ठीक, ठीक, हाँ, ठीक। ठीक, मानने दिन आया। ठीक। सही, इतना पैसा मिला रहा। क्यों रे? बाबा। पंडित जी। अरे पा लागी। अरे खुश रहा, खुश रहा। अरे दुल्हन तो हम आ गए। फिर कौनो दिक्कत बा का? अरे खुश रहा, अरे खुश रहा, खुश रहा। अरे दिक्कत अरे ला बैठो। था पंडित। बैठो, बैठो, कौन सेवा करी? अरे समझ लग, जब से देखे है ना हमार बेटा बहुत काट ठीक बा। हल्ला, हल्ला। बैठत जा, बैठत जा। हाँ, हाँ। बैठत जा, जाना सब मलकिन बाटी ना, हमें लड़कियों ना बचन खटिया ना निकलवा दे। अरे बैठा, हाँ, हाँ। बैठा, बैठा। बैठ। और ये हाँ, तो बैठ जा, बैठ जा। ना रही गवा, उतना का बा, कौनो प्रॉब्लम बता। अरे हाँ पंडित जी, है नहीं के देखता रख के। अरे हाँ पंडित जी, जाना, है नहीं के रख के देखता कि लड़का होए कि लड़की होए। अच्छा, तो लिया वहाँ तो, लिया वहीं लाके पढ़ के देख ले। देखा दे, थोड़ा दिखावा। 5 नौ 45, ना दिया 48, निकाल दिया 49, होई 50। अरे हो, खुशखबरी भो। अरे एकदम नीमन लड़का होए, लड़का होए। बेटवा, चल आठा एकदम। कब तक होए पंडित जी? अरे करीबन हो, है तिला तो भगवान के देन होए। अच्छा? एकर मतलब तू बहुत बड़ा अंतर्जामी है। अरे का कहा था, बनारस से पढ़े, बनारस के पढ़ा बनारस से पढ़े। अरे, देखो तो बनारस से पढ़े। बनारस, बनारस। ए, लड़का ना बाटे ना, जमाने में रितु बता, बता, बता। ए, ए, पहले सुन, पहले सुन। 10,000 रुपया लाई ले। पहले रह जा। ई बताओ, इनकरे साथे का किहे रहे तई? कैसे, कैसे किहे रहे? इनकर जौन पैसे लिहे, कैसे, कैसे लिहे रहे? बताओ जल्दी से, बताओ। पहले हम दवाई पिया के कब बेहोश करे रहे, ओकरे बाद अपने चेलवा के भेजे, हम के जेते, लिया कैसे हुआ, ओकरे बाद वह देख के झूठा ही आराम कर दे। सुनो। अरे पंडितवा, ये तो ना अरे तो छोड़ बता के सही था ना। हम ऑपरेशन कराए थे, हमरे लड़के होए। तो काहे ऑपरेशन करा लो, तो काहे लड़के दिखावे जाओ? तो चल से करे। ना दीदी करे। मार, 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 मार।